अरे समोखन, तू तो टकला होइ गया यार। और मुँह तोहार रिसियान रिसियान लागत है। लागत है आज भौजी हौंक के मारी है का तुहका बेलना बेलना? ऐसा है, ढेर रंगिदाव ना। कल यहाँ गए ना प्रमुखी का पर्चा भरे, सब जने मार के फोड़ डारिन। मर्दे सामी यहाँ देखो मूड़े में जौन है, दुई जगह चोटान हन, गुम्मा पड़ा रहा। डॉक्टर छोली ससुरवा हमार मूड़। अबे प्रमुखी पर्चा भरे गए रहा, तो तू हुआँ इटकोहा कहाँ खाई गयो मर्दे सामी? अरे का बताई, कल हमार दऊ सोझ रहे। गयन जैसे हम पर्चा भरे तैसे कुल हमें कौनिया लीन। अब जेहि देखो तेज दो लपोटा, कौनो यहरिन से मारे, कौनो वहरिन से मारे। अब बाबू पर्चा उर्चा छोड़ लीन। और जनते हो नाई, आखिरी में बच बचाए के जौनी में निकरे तो सारे दुइ ठो गुम्मा मार दीन। अब बताओ भैया, ई जवन जमाना आई गवा है, जवन जुग आई गवा है कि हम पर्चा न भर पाई। आई बताओ, कहाँ के लोकतंत्र के पूरी हत्या कर डारी है सब। आही दादा राम कहो, घर मा भूजी भांग नाई, कुकुर मारे चूरा। वह वाली हाल है भैया कि भौजी अगर कह दे 2 लीटर तेल ले आयो संझा के, तो भैया हमरे तीन दाई नेकुना सिकोरिहैं। अब एकरे बाद तो बजारे जइहैं और एक पौआ तेल लइके लौट आवत हैं। आ ये प्रमुखी के पर्चा भरे गए रहे तो काहे ना हौंका जाए। और ऐसा ही सत्ता पार्टी जौन बा, सत्ता दल केहू के सुनत थोड़ो ही, जे आवत है तेक धई के हौंके रहत ही। अरे नहीं नहीं दोस्त, ऐसा नहीं है। सत्ता पार्टी तो हमेशा सबका साथ सबका विकास लेके चल रही है। तुम लोग फर्जी की बातें करते हो यार, फर्जी की बातें मत किया करो। अरे ये कहीं दारू पी के पड़े रहे होंगे, किसी ने ठोक दिया होगा और बता रहे हैं पर्चा भरने गए थे, बीजेपी वालों ने ठोका है। ये सब फर्जी की बातें हैं, फर्जी की अफवाह है, इस पे विशेष ध्यान नहीं दो भाई लोग। का कहो, का कहो, तुम फिर से कहो तो। अरे मने दुनिया भर में वीडियो छाए बा, लथियर लथियर मारा गए, कुल सारे वीडियो बनावत रहे, अब ओका सोशल मीडिया पर वायरल किहे हैं, वीडियो झूठ बोलत है। अरे हम दारू नाहीं पीत, तुम्हें केउ गलत इन्फॉर्मेशन दे दीस कि हम दारू पीत बा? और दारू पियत होइत तो हम प्रमुखी पर्चा ना भरे गए होइत। और ये सारे नेता देखा तो सामने मुँह सफेद झूठ बोलत है बाबू। अरे दादा का बताई। अरे भाई साहब, आजकल बहुत सारे ऐप्स आ गए हैं जिसमें इसकी मुंडी काट के दूसरे की मुंडी में लगा दो और अपने आप को वायरल कर दो और फेमस हो जाओ। तुम भी ऐसे किए होगे। कौन सा सबूत है तुम्हारे पास कि वो डॉक्टर्ड वीडियो नहीं, वो सही वीडियो है? ऐसा है बच्चा ना नेताजी, तू निकल लियो यहाँ से ना, बस थपरिया के तुम्हें वो शुद्ध कइ दिया हम। Doctor video, doctor video. अरे चलो, 72 जने मोबाइल में वीडियो परी बा, दिखाई तुम्हें। और चलो हुआँ से पुछाई दी पुलिस वाले से कि कौन मेर मारा गए है, और नहीं कहो फिर से लथियर के मार के तुम्हें दिखाई कि यही मेर मारा गए है, तब सबूत मिल जाए तुम्हें। अरे अरे नहीं भाई साहब, ज्यादा वायलेंस मत क्रिएट कीजिए। ऐसा है, आप लोग बस डिस्कस कीजिए, हम चलते हैं। हाँ हाँ, जाओ जाओ। अरे तू सब खाली नौटंकी करे आवत हो बस, और तोहरे के और कुछ है नहीं। सही का झूठ, झूठ का सही साबित कइके तू सब खूब लूटे खाए हो आज तक। आही दादा राम कहो, अरे समोखन भैया, जितना हियाँ चौड़ियात हो, इतने हुआँ चौड़ियान होते तो ई कुटन्नस न भय होत तहार। जाओ जाओ, भौजी अगोरत होइहैं, अब दाल भात ले थरिया में बैठी होइहैं। जाओ जाओ, हो खाओ पियो, मौज करो। ढेर लंतरानी न बनो, एक थपरा मारा, मुँह पाछे घूम जाए तहार। अरे तू जानते ना वही हमें, हमार जौन वीडियो वायरल भय है ना, इससे हमका बहुत फेम मिला है, हम बहुत फेमस होइ गए हैं। आवे वाले दिन में तोरे क्षेत्र का हम विधायक होई, विधायक। ये सब जनती नहीं कितनी बड़ी गलती कर दी ने सब हमें ठोक के। ई कुल पूरा एकदम सोशल मीडिया पे छाए है भैया। जनता के आशीर्वाद हमरे साथे रहे, अब की विधायकी हम पक्का जीतब। सब जनते ना, ये जौन नेता है बगलिया बैठा रहे बाटे, आदे ये, अरे ये सब कहूँ दिखाए ना बढ़िया, सब धुआं होइ जइहैं। और तुही सब हमार सपोर्ट करबो, तुही सब हमार जान हो, जिगर हो। लेकिन बच्चा ऐसा है कि मजा ना लियो, मजा लियो बादी में जब हम विधायकी जीतब तब। वैसे अगर देखा जाए भैया, तो जगह जगह यह खबर आए कि सत्ता पक्ष वाले जौन है पर्चा नाई भरे दिहिन, हर जगह ही पर्चा छोरिन, कैंडिडेट के साथे बड़ा ज्यादती किहिन। जे पर्चा भरे गवा तेका दौड़ाए दौड़ाए मारिन। ई हालांकि सबके साथे गलत भवा, तोहरो साथे गलत भवा। और आवे वाले समय में एकर खामियाजा सरकार का भुगते का पड़ी। और भैया, तोहरे साथे हमार सबके संवेदना है, तू लड़ो विधायकी, दौड़ के प्रचार करावा जे तोहार, अब भगवान जइहें जितावा जे, अगला विधायक चुना जे तुहें। परेशान न हो भैया, तोहरे साथे भय अपमान के बदला हम सब लीन जाए। आई दादा राम कहो, देखत हो भैया लोग, का हो रहा है इस संसार में। अच्छा, तो वीडियो अगर पसंद आए हुए तो एका शेयर कर दिहो, चैनलवा का लाइक कर लिहो, सब्सक्राइब कर लिहो, और चला जात है, अगले वीडियो में फिर मिला जाए। आही दादा राम कहो।